पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखो, हाथ में जोड़ो, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पी के पानी, दासी सी बन जाऊं रानी। सदा सुहागन रहो, बस यही मेरी कामना है। हम दोनों की जोड़ी हमेशा सलामत रहे। आज हम बहुत खुश है तिलक, आज हम तोहे पाए के बहुत हम सुखी है, आजाद है। हम तो यही मनाउब कि सबके ऐसन पति मिले। हाँ, हाँ, सबके ऐसन पति मिलिहीं, काहे ना मिलिहीं? शंकर भगवान के पूजा कई कई सबके फंसाए ले जात जात हूँ। चुप रहते, का हमेशा मजाक करत रहते? अरे पूजा करी तो ये सब जने, आदमी नहीं करतन का जना? हाँ, आदमी करत हन, मगर वो दूसरे इच्छा से करत हन, नौकरी पढ़ाई के लिए करत हन। तोहरे पचन की दाई नहीं, चलें दुल्हन की इच्छा के अदा करें। तो चलो ठीक बा है, जेकर जौन इच्छा बा उ मांगत शंकर भगवान से, तेमा कौन गलती, केकर गलती बा है? चल अच्छा, अब खाना पीना दे, बहुत समय हो गया बा है, खाए पिया जाए। तो दीदी हरे सबसे निवेदन बा है, सब करवा चौथ मनाए ले अच्छा से, ये हमार सबसे उम्मीद बा। और हमें चैनल सब्सक्राइब कर लीजिए, कुछ न कुछ तो वीडियो से सीख मिलत रही हमेशा। लेकिन हमें सपोर्ट करें, हम बहुत पीछे है, ये यहाँ तक साल भर हो गया।